कौनो सवती संग काटा तारा जानी, लगा के मच्छरदानी रजऊ। का भा हो? काहे टेंशन मा एतना देखात हो भला भाई? काहे टेंशन मा हई? उ कवन टेंशन रही? बढ़िया मजेदार मच्छरदानी लगाए के सूट बूट मा आराम से बैठा हई। अच्छा, तब नाई टेंशन मा हो तो एक ठो बात कही। आय, केहू से कहबो नाई? अब तो पक्का है तू टेंशन देबू। अबहिन तक तो टेंशन मा नाई रहन। जब तक मच्छरदानी नाई लाए रहन, रोज चिल्लात रहिउ, "मच्छर काटत है, मच्छर काटत है।" मच्छरदनियो लई आयन, अब आराम से हम सूत बैठ नाई पावत हिउ। कुछु कहबे हिउ, जैसे कहबू तैसे टेंशन बाढ़ी। अब जब मेहरारू क बात सुने टेंशन बाढ़ी जात है, तो ओकर कवन इलाज है? जौन कही थो का चुपाई मारे सुनो, जानियो। ऐसन करो ना कोयली, तू अपन डिलीवरी उलीवरी निपकाई लो, जाओ नैहरे से। ओ देखो, अबहीं तनिक भर पेट है निकरे लाग तैसे तू कचाई गया। हम बाऊ डिलीवरी उलीवरी अपने नैहरे से ना आई यहीं से। ई कुल होशियारिया ना आई चली तोहरे घर के मनइन का। बस हम यह कहबे रहन, सुना चाहत हो कि नहीं? कहो यार, काहे नहीं सुनब, सुनक परबे करी। हे भौजी, चल खाना परस दे, केहू खाली नाई है। नाई सुनात है भौजी, बहिर होई गई हूँ, चल के खाना परसो, केहू खाली नाई है। आ का नास भय, तू हमरे समनवा परि गए हो। हम तो वैसे डरात है कि तू ना परो सामने, नहीं तो हमरे लड़िका के दुई रंग का बार ऐसे रही। देखत हो, हो, ई बाऊ हमरे सामने जानबूझ के साइड परत हो, जब से हमरा लड़िका है। कहूँ एक परछइया परि गए तब का होई? अरे हम्मा परछइया परी ना भौजी, तो तहार लड़िकवा गोरहर रही, और कहूँ यह नरदा है भैया परछइया परि गए तो ना करिया होई गए तो हमार असिल झिनकू नाव नाई। ओहो, हमरे लड़िका के परछइया तोहरो पर सकत है? अपने उमर देव का परछाई परत है दादा। का जनी बाऊ, हम ई कुल नाई जानित। आ तू तो औरो एक लड़िका का बाप बने वाला हो ना, कुछ जानते हो। कहत ही तू जैसा सोती का उठो तो केहू सुतारे मनई का मुँह देखे चाही भला भाई। तीसरा केहू अगर घर में सुतार है तो तेकर मुँह देखो। तो अपने मर्दे का मालूम ना आई उतना परछाइयाँ परत। कहे तू तो सथवे रहत हो, तो सूती का उठी थे तो तुहा तो देखता है रोज, लेकिन तोहरे अलावा केहू और का देखो तब परछाई घर में परत है। जैसे कोनो बूढ़न का देख ले तो मन्हन का परि जाई, चाहे देवरिया का, चाहे बुआ का, चाहे नंदी का, चाहे सास का, ऐसे केहू चाहे जेकर परछाई पेटे में की लड़िका के परि जात है। यार, जब तक तोहरे होए नाई जाई, तब तक ऐसे तू हमें एक एक प्रवचन सुनैबू रोज। या झिनकू, जाओ बड़की भौजी से मांग लियाओ, बड़कू बहू से। जानियो, हमें ज्यादा ना दौड़ाओ या साइत बाबू, हमरे लड़िका होए वाला है। डॉक्टर कहे रहे बड़ा रेस्ट करियो, यही नाते दिना रतिया बड़ा पर हमें रहे खाए, दिन रात बड़ पर रह कहे ही, बड़ा रेस्ट कहे ही रिया, वही पर कहे ही रेस्ट करो। एकर मतलब भौजी? पौरहवा नहीं का बड़ माने यह तकथा, जौने सूत बैठ जात है और रेस्ट माने आराम करो। जा लाला मांग का खाए ले, तब हो जाए हमार लड़िका तब तू खिलाया। हम ही परबे करी तो खिलाइत काहे नहीं? अब तो हम ही समनवा तोरे ढेर परी था तो परछइया हमरे तो परी। ये देखो, ई बतिया भुलाए गए रहन। अरे तुहे देखो तार कौन दशा करब, तू तो दहिजू पूत हमरे लड़िका के सामने न परियो, दुई रंग के तोहरे मूड़े के बार है। आ यार देवर लागा ना गरियाओ। तोहरे काहे पिरात हो करियो भुजैटो, तू ही कना परि जा, डर लागत है कहूँ करिया करिया होई जा मार लड़िका तब का होई। ओ देखो नरदा है भैया, जान पर अपना बड़ी गोरहर ही जौन तुहा कहत ही करिया करिया। जब मायू करिया, दादऊ करिया तो लड़िकऊ करिया होई। ओ, सही कहत हई। हम तो बहुत मनई देखी थे कि दोनों परानी करिया रहत है तो लड़िकवे गोरहर, हे मालूम करास रहत होई है तब। देखो कोयली, अगर तार लड़िका बाऊ करिया होइगा तो हम ना कुछ बोल्यो, तुहू करिया हो, हमहू तो करिया होए के ज्यादा चांस है। हे झिनकुआ, तब तही सामने रोज परा करू रिया, तही देखा करी लाला कि जने गोरहर तो हुआ कम से कम बलाई से दुई रंग का बार रही चली जाई, रंगी का करिया कइ दिया करब और का। लड़िका नाई सार जीव का आफत आवत है लागत है हम्मे। हे, भला भा बहुत खराब मनई हो तू। काव सार वार का तो केन बिटिया होता हो, कोनो पेटवा फाड़ के देखे हो का हो का नाई। ओ देखो बुढ़ियो आवत ही। जा झिनकुआ जा लाला, जा मांग के बड़की भौजी से खाए ले, हम्मा ना ढवाओ। जाए के परबे करी, भूख लाग है जब तू नाई सुनत हियो। टेन टेना। हम्मा कहत ही दुई रंग का बार है। हे, सुनत हो, हवा बुढ़ियो आवत ही। अब हम जौन जौन कहब, तौन तौन हम्मा कह दियो, बात दो देव ना। कहे से हो घर का मेहरारू बहुत परेशान करिहे, हम कुल जानी था। अच्छा यार, हम कुछ नाई बोलब, जौन तहार मना कहे तौन कहो। इतना बात सबसे कहत सुनत ही, कुछ बोली था, सुनियो कब्बो। हाँ, तो हम झूठपुर जौन बक्कब हम्मा बक्कइ दिहो। हम ढिलबरी मा अपने नरक नाई करवाइब कि चली मरी काम धाम करी। 9 महीना तो कैसो आराम करी, ओकरे बाद तो करही के रहत है। आई गा बुढ़िया, आई गा, आई गा, चुप रहो। ई का होत है रे दिनोजरवे मच्छरदानी लगा? अरे ऊ बुढ़िया माई, मच्छरवे बहुत काटत है दिनों महिया। हम कहने कि है ना, हमरे अलेरिया मलेरिया होइ जाए तो नरक होइ जाए लड़िकवो का ना। अरे सुनु, ऐसा हरदम सूती बैठी ना रहा करू, नाई कमरू ख होइ जाई रे। ई का हुआ बुढ़िया माई? अरे कमरू बीमारी हुआ, आराम तलब मेहरारून के ज्यादा होइ जात है, जौन खटिया चढ़ी हरदम बैठी रहत ही, सूती रहत ही। अउ तउ के झट्टा झट्टा काम धाम करबू तो बढ़िया नरम वाला लड़िका होइ जाई, नाई तो पेटवे चीरक परी, ऑपरेशन होई रे। आई गई तू यह कुल बक्का, तोहरे मुँह मा 32 दाँत वैसा है, जौन कहलू सही होइ जात है। रहे दे रे आजी, तै जा डोल जा, बात आगे बढ़ाए कोनो फायदा ना है रे आजी। भक सुलगौना, तै तो औरो मेहरारू से डरात रहत है हर घड़ी। चल के कहि दे दम्मा दम्मा काम कराए। या आजी, कमवा तो करे का, डांगडराइन बोले रही कि ना कर्यो धर्यो। या अंगडराइन डगडराइन का एक कान्या बात सुनो, अउ एक कान्या बात निकाल दियो। हमरे लोग के जमाना मा 12-12, 13-13 लड़के होइ जात रहे, वैसे घरही नरम वाला। ऑपरेशन से नाई। पेट भर दाल रे, चाउर रे, भात रे, तरकारी रे खात रहन, दम्मा दम्मा काम करत रहन, अउ लड़के तनी घरी मा होइ जात रहे। ई तो बुढ़िया भाषण देवे चली आई हो। अरे नाही आजी, डगडराइन कही है कि तू जाओ बड़ा रेस्ट करो, यही नाते दिन रतिया हम बड़ा पर रहा खाए, तब मच्छरदनिया मंगाई के लगवाए लियो है। कही है बड़ा छोड़ के उठ्यो ना, नाई तो ऑपरेशन होई। अब जानत हो बुढ़िया आजी, 70-80 हजार रुपया कही ऑपरेशन का धई लिहो। हाय रे दादा, अब कहूँ बिटिया होइगा तो 70-80 हजार बूड़ी जाई। हे लाओ बुढ़िया से कही दी कि बेटवा हुआ है, कम से कम 9 महीना तो बेटवा नाती जान के खातिरदारी करिहैं। अरे यार, जो कहूँ बिटिया होइगा तो? चुपाई मारो भला भाई, बेटवा बेटवा के लालच दई के सेवा कराई रही। बिटिया होइ जाई तो कहि देबा कि हम का जानी, डॉक्टराइन कहे रही कि तोरे बिटिया होई, अब नाई बा तो हमार कवन गलती। कम से कम 9 महीना सेवा तो होई हमारे ही बहाना। अउ तोरे घर मा बेटवन का बड़ा डिमांड है। बिटिया भी पैदा होती तो कुल जरी मारती, बेटवा सुन के खुश रहती। जाओ बाऊ, जौन कहे को कहो, हम काव कही। बुढ़िया आजी जानत हियो? नाही, जनैबू तब जानब काव। अरे उ का बोला ना रे बुढ़िया आजी, डॉक्टराइन कहे रही कि तोहरे चाल ढाल से लागत है तोहरे बेटउए है। और जहाँ तक हमरे बेटउए होई, जतना सपना देखत हई, कुल निराल बेटउए वाला सपना। अरे तब तो तै बड़ा रस्टवे रहे, बड़ा छोड़ के एक्को मिनट ना उठे। हाँ बुढ़िया आजी, ओ कहे रही कि नीक नीक जतना ताकस के चीज है कुल खायो, और बीचे मा दुई दाई तीन दाई ग्लूकोज चढ़वाए लिहो। अब हम्मा कई दाई चेक करावे के बोले ही, हम्मा ई हर महीने में मर्द के साथे जाए जाए चेक करावे खाए। और दुई दाई तीन दाई ग्लूकोज चढ़वाई हो, कुल का खर्चा पानी दिया के परी। अरे खर्चा पानी से क्या पीछे हटत है? लाला जाई नरदहवा दवाई कराई, घबरात काहे हियो? घबराओ ना। घरिया भैंस लागती बा, दूध पियो एक एक लोटा। अरे बुढ़िया आजी, ओ कहूँ बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी हरदम काम करे कढ़वावा करी, बोलावा करी, तब का करब? अरे त चिंता ना कर कोइली, उनके लोग का हम टंकर वाले में राखब, इतना टंकर वाले में राखब कि एक काम नाई ले पइहैं तोसे। तू बेड पर रेस्ट करो। एक नाती और आवे वाला घर मा। नतिये तो चाही, बिटिया टिटिया का होई? देखियो। जवन ढेर होशियारिया हमरे आजी से बूकियो है तू बैठे बैठे ना, जो तो बिटिया भा तो देखियो तहार केस खबर लीहैं। अगर जो दोबारा फिन तू माई बनबू, तोहरे लड़िका रही, तब देखियो तहार कवन दशा होई। वही गड़रियावा वाली कहानी होइ जाई, फिन तोहरे बात विश्वासो नाई करिहैं। चुप रहो भला भा, कल किसने देखा हुआ वाली हाल है, बुढ़िया तब तक मरी जाई कि जी। तब तक 9 महीना राजे रजी, बेड पर सूते सूते खाब, बेड पर सूते सूते मोबाइल देखब, आ फल फ्रूट दूध कुल मिलबई करी। अब की रे देख ली था, जो तो खूब सुख मिला तो और चलिए एक लड़िका पैदा कर दतुला बुआ घत। अच्छा तो हम उठ के चली था, तू सूतो। अबहीं तो एक से एक नौटंकी करब, घरा भर पसाई लेब। कोयली देवी होई, कोयली देवी, यही दिन के तो तलाश मा रहन कि कब माई बनी आराम मिले। 5 बजे उठ के कुल कमवा करवावत रही सब जनी भला भाई। आई जा थाली तो खेलाइत। अरे अच्छा, अपने टाइम पर होई कि तोहरे अकताने। हे लात मारता हो, हे लात मारता हो, हे लात मारता। हे सैया पेटिया में लरिकवा लात मारता। दहिजरा क पूत बेटउवे हुआ, हम जानित है।